जी बोला करते हैं। कहो। हाँ। आज तो आए ही बहुत बढ़िया बगिया में। हाँ, बढ़िया तो है बगिया, महूँ देखत ही। मन कहत है आज एक कटहर के चला चोरी करा जाए। चला तोड़ ला फिर जल्दी से, हम देखत ही, जा जल्दी। आए? जा। पहुँचब? हाँ, देखा ही कतहूँ लग्गा उग्गा धरा होए। झाँखर रुंदा नहीं चढ़बे करे। आ तो झखरवा निकार के घुसुर के तोड़ ला, चला जल्दी। अरे निकारत भरन केहू आए न जाए तो। हम देखत ही ना, तोड़ा तू। तोड़ा तू। जल्दी लेकिन तोरू। अगर सेठाइन आ गई, हाँ। तो जान ले फिर बिना मारे छोड़िहे ना। सेठाइन के ऐसी क तैसी आवत रही, हम जा बतलवा लेब रस्ता में, आ तू तोड़ लू, ओके फिर चली जा। हम तो पहुँचते ना आई हो। अरे तहीं से और हथवा बढ़ावा। तई देखा तू लंबी हमसे का, देखी। हम तो और ना पहुँचब। हाँ, तो हमसे लंबी है। तई देखत पहुँचबू। कहाँ पहुँचा भैया? तनी के और, तनी अब का झखरवन गिरउबू का? पहुँच नहीं पावत क्या का? नहीं। तनी के और, तनी तू आई गया का साझीदार? का सब तोड़वाए ला, लेकिन चला जल्दी जल्दी भाग चली। चोरी ही मारा। आधा मोक चाही। हाँ, लाई ले, हाँ। अने दे, बता दे, हम जाए। अरे चला घरे बाँट लेम ना। हाँ, चलो ठीक है। आवा जल्दी। तनी क्यों? अरे कांटा गड़ा पहन के तो। कांटा गड़ता है, चप्पल नहीं पहने का? चप्पल पहने ही, देखी टूटत ही नहीं हमसे। तोरे रहा देखा, हाँ। हम देखत ही, हाँ। टूटते नहीं है। भाग रे, भाग रे, भाग। का भाग? खटर खटर करता भाई, केहू आ जाए। अरे चढ़ के तोरा। आराम। हाँ। और का बेटा है ना, तई आराम से तोरा। तनिक एस न टूटे। तो? तनिक ऐसे कूद के तोरा। उछल के कूदा, हाँ, फलांग मार के। वाह, गिरा रे, वाह, वाह, ओ कहती, ओ कहती है। हाँ, चला बिनबू खिया, ओ कहती, ओ कहती है करत हैं। अरे तबे तक खड़ी तोरे हैं। अरे रह दे, वो वाला जाते हम बिन ले, और ई ठाई रहल देखत रहे, हम जाते बिने। हाँ, जा जल्दी बिना, और चोराए चोराए रखा एक जगह। लखत रहे, हम बिन के आओ तो। ठीक है। उनके यहाँ बिनी ना हो तो जाई बताए आई उन्हें इनका। नहीं बतावा। तोरा, तोड़ के ले चला बाजारी में बेचे हो और खाए होए। तो का तू ठेर तोड़ ली ना? हाँ, तोरा जल्दी जल्दी। ये है कटहरवा तोड़त है, हाँ? अरे भागा। रोज कटहर तोड़ के ले जा, रोज ये चोर तो हुई तब है। हम नहीं तोरी। हाँ? चोरी करत हाथ गए, बतावा, हमरा खाई या तू सब चोरी करा? ये तोरे तो हम भाग गवा। भाग गए, कैसे भाग गए? पकड़ के ला। हम पकड़े ना जा भाई। काहे? हमें मिला है ना। हम 10 दिन तो खाए ही। 10 दिन, 10 दिन, एक दिन खाया तो पकड़ के ला। उन्हें एक महीने खाए रही। तो एक महीना खाए तो तू तो 10 दिन खाए तो उन तो तू है। अरे तुम ले आओ उसको पकड़ के। हाँ, जाती पकड़ के लाओ। और गला? पहले गोहार लगाओ, चार पाँच जने और आवे। गोहार लगा भैया, मैं सब कटहर तोड़ लेता है। पकड़ के लाओ भैया। ये सारा कटहर तोड़ ले गए। 10 दिन तो हम खाए रहे। तो काहे खाया? अरे पूछ लेता। हमसे पूछा है कि दादी तोहार कटहर तोड़ी कि ना तोड़ी? का बा, का बा? कौनो चोरी या बेईमानी है? का बा दीदी, का बा? हाँ? का बा? काहे कटहर तोड़वा लिहू? आके बता, तू देख, तू बोल ना पाऊ। अरे भैया, हमार झगड़ा छुड़ावा, बिन झगड़ा छुड़ावा। ए, मारे लागे, गाड़ी पे डंडा गिरावे लागे। काहे भाई जी ने काहे तोड़त गया? हमार नाजुन लगाया। हैं? काहे तोड़त गया भाई? ए, दीदी ने काहे तोड़ा है? काहे तोड़े, बताओ। वो काहे? हैं? बिना पूछे आके तोड़ ले। खाए के रहा तो कहता कि हाँ, हमका कटहर दे दे, हम खाए ले। अच्छा, चलो ठीक है। एकदम भैया, बात तोरा नहीं है, अपन नहीं, ऐसे ना, ऐसे ना बच जा। अब पुलिस चौकी जा, जा, अब चलो ठीक है, हो गया, चौकी ओकी जिन जा। अब का कहते, जाए दे बेचारन का। चलो जाए तो कोई बात नहीं है। कटहर आज के बाद में तो मत तोड़ियो। हाँ, आज के बाद कान पकड़ा। कान पकड़, बैठी कर। हाँ, आज के बाद ना तोड़ा। भैया। हाँ।